चप्पल लेके आए, गोड़े पहिनाए, तो गोड़ पकड़ के रोवे लागी, आवे नहीं देत रही। हाँ। जबरदस्ती हम आए ही। हाँ। हाँ। तब तो इनका का पता हमका चप्पल से मारे थे। बहुत नीक है भाई, तो है हमारा, लेकिन उतना नहीं ना, और यह है हमरे पतोह के तोहार पतोह लाई तो एक धौनौ नहीं है। अरे राम, चप्पल ओए भूलिए, दुल्हनिया दे चप्पल देते तो। ले चप्पल। हे भगवान, ई देवाई। ले, एस तरह में तो मनई केहू के पतोह ना दे आपन। तो 12 बज गया, लाते खाना दे दे, खाना खा ली जाई। जा, जहाँ जात या वहीं चापू। हियाँ में तो खान दे देबे। एस तरह बोला चापू, ई ना कहत कि अच्छा जाते ही अपने घरे हम। अरे जा तू, अब का खर्चा पानी लेबू का? मनई कहत कि नहीं अम्मा जिन जा, जबरदस्ती रोक लेत हा। हम चाहे जहाँ चली जाए, ऐसे कौनो मतलब ना आया है। इस तरह बाटे ई। अरे राम रे। आइयो। आ ये हमार पतोहिया आवे नहीं देत रही। चप्पल लेके आए, गोड़े पहिनाए से गोड़ पकड़ के रोवे लागी, आवे नहीं देत रही। हाँ। जबरदस्ती हम आए ही। हाँ। हाँ। तब तो इनका का पता हमका चप्पल से मारे थे। बहुत नीक है भाई, तो है हमारा, लेकिन उतना नहीं ना, और यह है हमरे पतोह के तोहार पतोह लाई तो एक धौनौ नहीं है। हाँ। इतनी नीक हमारे पतोह बा। अच्छा करे, भगवान करे सबका पतोह वैसे नीक के दे। का कहत है? हमार का कहत है ना, अबे दुआरे जे चला जाए, खाना, पानी, बिस्तरा, ओढ़ना, बिछौना सब, तहाई तो वउबे ना भय लगे, हमका देखउ कि घरे के आए बा के ना आए बा। अरे, अबही आए, अबही आए भाई, देखे बुआ आई। इतनी नीक हमारे बाटे कि कुछ पूछे के नहीं। हाँ। और खाना वाना कहे आज जाब ना, तो जबरदस्ती आवे नहीं देत रही। जब तैयारो भए है, तो इतना बढ़िया बढ़िया खाना बनाए थे, कहे ले अम्मा खा ले तो जा। तो भूखान उखान तो होबू ना भाई। अभी तो नहीं भूख लगी है, लेकिन यह तो भूख लागत शुरू है। अच्छा। तो चलो संझा ताई फिर खाऊ। संझा ताई? हाँ। अरे बहिन, कुछ बनवाई दू, खाए ओए लेबे। कहत यह इतना नीक चलो ठीक है, संझा ताई खा। अरे अपन पतोहिया बोलाई दे, कम से कम आए बुआ से मिल ले। हाँ, बोला, हियाँ आ दुल्हनिया। रहाई दे, उ ना आए, हम चलते ही, हाँ। हाँ। चलते ही, तई घरा कहती है। चलो, घर में चलते ही आवा। हाँ, चलो, चलो। चल, अब बतावा, इतना बखानत ही अपने पतोह के, इतना हमार पतोह है ये नहीं है। अरे राम, कितना दिन बाद पूरी देखानी है आँखी के कहा खाए का। हे भगवान, जोन मिली यहाँ, चाहे बासी हो, चाहे तेवासी हो, इस खाई लेते ही। अरे लाओ रे पनीरिया, कहे से लाओ, कभी अउबे ना भय, हमार अलिये चुई चुई जाती है। हे बुआ, बताई ना, हमको पहले पता ना आ रहन, तू आऊ देखा पनीरिया होई गई खत्म, ये जूसवा बचा है, बस कौनो बात ना, तुमको जूसवा दे दे, खाई लेते ही हम। ठीक है। अरे बुआ, रहा जे संजोग बने तो दूसर खाए लू, तो वही कनिका के बर्तनवा चटबू। इनका का पता, पनीर वनीर तो हमरे घरे कबो दिखावे नहीं करते। वह नून रोटी, अरे हमार पतोहिया इतना नीक नीक हमको बनाए देती, तू पनीर बनाया हुआ और कुछ बनावा था। छोला भटूरा खाए के आए अबे हम। पनीर के बुआ बहुत आइटम बनत है ना, तू कुछ और बनाए देत होइहैं। अरे तुम्हें ठीक है, अभी बुआ हम जाती, तू खाए ले आए, पर बर्तनवा जिन चाटुआ, बेकार लागी देखे में। चलो ठीक है, जा तू। पनीर खाए। वाह, क्या सीन है। एकदम चाट चाट के आज सब खत्म कर देम। इतना दिन बाद महकत भी बहुत बढ़िया बाटे। इतना दिन बाद देखो तो पनीर देखानी है। पूड़ियो बहुत नीक लागत है। काव खाए का ना, हमरे के यहाँ नून रोटी है, प्याज, इहे दई दे सूखा रोटी बनाए के, चाहे नून खाई, चाहे प्याज खाई, ओसी नहीं मतलब है। बहुत बढ़िया खाना बा।